सही में बताइत है, मेहररुअन का समझब मुश्किल ही नाई, नामुमकिन है। काहे? काहे से अगर यन्है तू समय देबो तो कहिहैं हम्मै पैसा चाही, और अगर यन्है पैसा देबो तो ये कहिहैं हम्मै समय चाही। और एक चीज है, जेहके पास पैसा हुअत है, ओकरे पास समय नाई हुअत है, और जेहके पास समय हुअत है, वहके पास पैसा नाई हुअत है। और मजे की बात ई है कि जेहके पास पैसा और समय हुअत ही, ओकरे पास मेहरारू नाई हुअत ही। काहे से मनई कहत है, पैसा आवे तब हम कुछ करी, और पैसा कहत है, तू कुछ करो तब हम आई। गलत मैं कहता नहीं, सही किनारे मैं जाता नहीं। तोहार दिमाग खराब है। हमार दिमाग नाई, तू खराब हिउ। काहे हम खराब ही? तो आज तू खाना काहे नाई बनायु? तो खाना तो तुहू बनाई सकत हो। तोहार शादी भय है हमसे, यही लिए खाना तू बनावो। तो तोहरा तो शादी भय है हमसे, यही लिए खाना तू बनावो। खाना बनावे, पति के सेवा करे, ई पत्नी के धर्म हुए। कौने किताबी में लिखा है, हम्मै देखावो। अरे यार, सीधे मुद्दे पे आओ, तुमको समस्या क्या है? 3 दिन से कहित है गैस भरवाई दियो, चूल्हा पर सब्जी ठीक से पाकत नाई है, तू सुनतइ नाई हो। अरे तो तू थोरेक वसे बतुआई लिया करो, वैसे पाक जाई उ। काव कहत हो तू, हमरे समझ में नाई आवत है। समझ में तो तू हमरे नाई आवत हो, तो का करी, घर से निकाल दिए का? लिमिट में बत कहाव कि हो झिनकू के बप्पा। लिमिट में हई झिनकू के अम्मा, यही लिए तू घर में हिउ। ऐसे ऐसे बोले रहे, अगले साल गुस्साई के चली गई रहेन हम अपने भैया हिया। जब लौट के आयन रहा तो झुराई के कांटा होई गए रहे। तोहरे जाए के खुशी में। हम घर छोड़ के गयन तो तुहका खुशी रहा का? बस यक्के बात के दुख रहा। कौने बाती के? जवन खाना तू बनाए के गए रही, उ 3 दिन चला रहा बस। वकरे बाद लाग भूख हमरे, हम कहन लावो चइये बनाए के पी ली। कुछु सोचन न समझन, कुकर चढ़ाए दिहन चूल्हा पा। बहुत देर इंतजार करे के बाद चाय नहिये बना। फिर हम का किहन, सुखवा के लगे फोन किहन। हम कहन, का रे सुखवा, कुकर मा चाय केतनी देर मा हुअत है? तब उ बताइस, उ कहिस, मर्दे एकदम पगला हौ का, कराही चढ़ाओ कराही। कराही चढ़ाई के बैठे रहन, यतने मा आई गए छेदी काका, कहे लागे, एकदम गंवारे हौ का? हम कहन, का भय? कहे लागे, भगवना मा चाय बनत है यार। बस इहे यक्के बात के तकलीफ रहत है, खाना और पानी के। तो केहू आरी बगली के मनई से खाना बनावे का सीख लेते हो। गयन रहा पूछे पुरबहा से, कहन, खाना कैसे बनत है? कहे लागी, हमरे रहत तुहे खाना बनावे के परे तो धिक्कार है। तब्बे तो हम्मे जाए का गोरत हौ तू। दुनिया सुधर जाई लेकिन तू न सुधरबो। अरे तो हम बिगड़े कहाँ है? कहो तो बिगाड़ दियई। अरे हम आदत के बात किहन है, हुलिया के नाई। तू पहिले बताओ, गैस कहिया भरवइबो? आज चूल्हा पर बनाई लियो, बिहान भरवाई देबे। ठीक है, जाओ सब्जी ले आओ तब खाना बनाई। अरे अबहीं कल्हिया तो सब्जी मंगायन है। कुल सब्जी खराब रहा, कहित है चेक कई के लावा करो। अरे हम गई नाई रहन, झिनकुआ का भेजे रहन। तो बताई दिए के चाही कि चेक कई के लावा करे। वसे अब हम कहते नाई हन कि तै सामान चेक कई के लावा कर। ई काहे? एक दिन दिहन वका सिगरेट लावे का, तो उ पीते आवत है वहरियन से। हम कहन, ई काव रे हरामखोरवा? तब कहत है, अपने तो कहत हो, कौनो सामान लिया करो तो चेक कई लिया करो। जैसे बाप वैसे पूत। तब से हम कान पकड़ लिहन कि यका कुछ कहबे लावे का तो कह देबे चेक कई के ना लाए। जाओ सब्जी लाओ तब खाना बनी। देखो बेइज्जती ना करो, आज हमरे पैसा नाई है। बेइज्जती वनके हुअत है जेकरे इज्जत हुअत है। तू तो कुल घुअर घार के पी गयव है। औ कल्हिया अबहीं पेंशन आवा है, का भवा पैसा कुल? पेंशन आवा रहा, पेंशन लोन में कट गए। हम्मे नाई लागत है। लागे का तो हमहू का तू मनई नाई लागत हिउ, लेकिन हुओ ना तो वैसे ही जानो। कबो कबो कौनो चीज लागत नाई है, लेकिन सही हुअत है। पेंशन आवा रहा, लेकिन पेंशन लोन में कट गए। तोहरे जिए से भी हमार घाटा है। तिमाही 3000 विधवा पेंशन तो मिलतै। अरे बाप रे बाप, बहुतै खतरनाक दिमाग है, कहियो ई हम्मे निपटाए ना दिए 3000 के चक्कर में। ऐसा है झिनकू की अम्मा, मैं 6000 तुमको तिमाही दूंगा, लेकिन ये सब खुराफात दिमाग में मत लावो। 6000 तिमाही ना दियो, लेकिन गैस भरवाई दियो, सब्जी ले आवो। ठीक है, तू 10 मिनट रुको, हम 20 मिनट में वापस आइत है। थोड़क जल्दी किहो। ई बताओ, जाई कि ना? काहे, का भय? अरे यार, घर से जब केउ निकरे ना तो कहे के चाही आराम से जायो, आराम से आयो, चाहे 10-15 मिनट देरे से आयो। काहे से सावधानी हटी, दुर्घटना घटी। जल्दी काम शैतान के हुअत है, जनते हो। अच्छा ठीक है, आराम से जायो, आराम से आयो, भले 20 मिनट देर में आयो। हाँ हाँ, ये हुई ना बात।